सब खेते ओते गवा है, लावा हम वहाँ दुआर बहारी लेई। दिल दई के दिहाती आई मा लाया पिया, लाया पिया, लाया पिया, दिल दई के दिहाती आई मा लाया पिया। तब तऊ कहा हमरे महला दू महला, झांझरी झोपड़िया देखाया पिया, दिल दई के दिहाती आई मा लाया पिया। अरे झांझर झोपड़ी देखाया पिया, दिल दई के दिहाती आई मा लाया पिया। अब का बताई बड़की जिज्जी और छोटकी बच्ची, हमारा भौजी लोग तोहसे का बताउबे करी, ये जौन मालिक हमरे यहाँ, अरे जात रहे वैसे हमरे गाँव मनी, रोज जात रहे, रोज आवत रहे, रोज जात रहे, रोज आवत रहे। और जानी भौजी और बड़की जिज्जी, और ये हमसे कहिन कि चला तू हमरे साथे हमरे घरे, और हमरे दुई तल्ला घर बना बाटे, और बढ़िया कूलर बाटे, पंखा बाटे, फ्रिज बाटे, और गैसी पर खाना बनाई जात है, और बढ़िया टाइल्स फाइल्स लागी बाटे हमरे घर में, बढ़िया चमक चमक चमकत है। राम देखा हथियन बड़की जिज्जी, यतना मिठाऊ मिठाऊ बात करत रहे, यतना मिठाऊ मिठाऊ बात करत रहे, और पैसा वैसा दियत रहे हमका, तो हम तो जानी बहुत बड़ा मनइया है, बहुत बड़ा घर हुए, कहिन हमसे कि हमरे दुई तल्ला घर बना बा। तब के हे देखत यहाँ बड़की जिज्जी, हे ये झांझर झांझर झोपड़ी देखाती बाटे हमका। अब इनके कहे से तो भाई बहुत मीठू मीठू बतलात रहे हैं और बहुत हाई फाई मारत रहे। कहिन चला हमरे घरे और हमरे साथे रहियो, हमसे शादी कइ लियो मंदिरे में चल के। और बढ़िया दुई तल्ला घर बाटे, टाइल्स फाइल्स लागी बा हमरे घर में, और बढ़िया चमचम चमचम चमकात है। हम का बताउबे करी बड़की जिज्जी, और हमहू के दहरा रहन, हमरे कुछ समझे ना आवत रहा। और हम कहन हमरे माई के तो खपड़ा का घर बाटे, और जो ई कहत है कि हमरे दुई तल्ला घर बा, और दुई तल्ला घर हम देखन नहीं रहन, और इनके बाती में हम आई गयन। हम कहन चला फिर चली तोहरे घरे। और जानियो बड़की जिज्जी, जौन वीडियो देखत यहाँ, तो यही कहिन वही बाजारी में आयु हमसे मिलियो, और बाजारी में गयन हम, और हमका बैठाई के लाए आए, और पहुँचे नहीं है। तो देखत यहाँ है, ये झाझरई, झाझरई, छानी छाई ब्या। आ यहाँ तो पानी बरसत हुए तो कुल खल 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 भुइँये गिरत हुए ऊपर आई बरसे। हाँ, तो हमार तो उहई निहात बाय भाई, जवन एक ठी गनवा गावत ही। पिपरा तरे सोई गयउ बुद्धि लरिकइया, पिपरे तरा सोई गयउ बुद्धि लरिकइया। आवे सिपहिया दिखावे रुपइया, आवे सिपहिया देखावे रुपइया। रुपइया देखे लोभी गयउ बुद्धि लरिकइया, रुपइया देखे लोभी गयउ बुद्धि लरिकइया। पिपरई तरे सोई गयउ बुद्धि लरिकइया, पिपरे तरा सोई गयउ बुद्धि लरिकइया। हाँ तो हे छोटकी बच्ची, बड़की जिज्जी जौन वीडियो देखत यहाँ बच्ची लोग जौन पढ़त लिखत यहाँ। हाँ तो हम भाई अनपढ़ ही रहन है, हमार लड़के ही बुद्धि रही, हम नाई समझ पायन, आ इनके कहे में हम लागी गयन, आ इनके कहे से हम इनके घरे चली आयन। अब देखत यहाँ छोटकी बच्ची बड़की जिज्जी, इनका घर देखत यहाँ झांझर झांझर छावा बाय, आ पानी बरसत हुए तो कुल घरे में गिरत हुए। अब हम करी तो काव करी, ना माई बाप से कहे लायक हैं, ना भैया भौजी से कहे लायक हैं, आए तो अपने मन से हैं, अब हम का करबै करी? हाँ, तो हमसे गलती होई गई, लेकिन हे छोटकी बच्ची, हे बड़की जिज्जी, तोहरे सब जेकर शादी ना भई हुए, तोहरे सब ये जान के गलती ना करत जायु। हाँ, तो जहाँ माई बाप देख के शादी बियाह कई देंगे, वहीं रहत जायु। दिल दई के दिहाती आई मा लाए पिया, तब तऊ कहे हमरे पूड़ी कचौड़ी, तब तऊ कहे हमरे पूड़ी कचौड़ी। सूखी भौरिया तरसाए पिया, दिल दई के दिहातिया मा लाए पिया, हाँ, दिल दई के दिहातिया मा लाए पिया। बाहिरे त बहारी बहार के चिक्कन मुक्कन कई देहन। अब जाई अंदर के काम करी, जाई अंगना बहारी लियई, सैंत लियई, बर्तन माज लियई, तो वही लागे खाना पीना बनाई। जब जब बहारी अंगना हो सखी खनके कंगना, लाई किया देहले सजनवा हो सखी खनके कंगना। जब जब बहारी अंगनवा हो सखी खनके कंगनवा, देखी देखी जरई जेठानी हो सखी खनके कंगनवा। सब कई बदलल बा मनवा हो सखी खनके कंगनवा। बदला बा सबके मनवा हो सखी खनके कंगनवा। लाई किया देहले सजनवा हो सखी खनके कंगनवा। उठा रहा है, एकदम बहुत पसंद रहा। बचपन से हम बहुत नाचत रहन, बहुत गावत रहन, लेकिन तो तोहरे सब जनी से का बताउबे करी, जौन वीडियो देखत या भौजी और बड़की जीजी, तोहरे सबके विश्वास है ना परे। बचपन से माई हियाँ हमरे, चाहे जेकरे शादी बियाह परि जाए, तो ये जान लिया, जहाँ हमरे हम जलिया के रहिन, हमरे सखी सहियलन, आ हमरे भौजइये, आ सब जनी मिलके ये जान लिया कि दुई चार दिन का अब तो नाई हुआ बाटे। अब ये जब से मोबाइल वोबाइल सचरि गए, राम कहत हियन बड़की जिज्जी, जब से मोबाइल सचरि गई बा, तब से शादी बियाह में केहू के गाना बजाना हुअबइ नाई करत। अब नाही तो जेकरे शादी बियाह रहा 8 दिन से, 10 दिन से, ये जान लिया, गाउब नाचब एकदम, एकदम गहग महग भवा रहत रहा, एकदम दुआर भरा रहा, अंगना भरा रहा, एकदम ये जान लिया, एकदम जागा रहत रहा है, जब लग शादी नाई होइ जात रही। हाँ, तो भौजइयन के साथवा, सखी सहेलन के साथे नाचे और गावे में एकदम मजा आ जाती रहा है। हाँ, तो वही आदत हमार परी बा। लेकिन तो अब का करबे करी, अपने मन के करेन, अमाई खिंचाइन का नाई पाई थी। अब ऐसे रहत रहत कहियो कहियो शादी बियाह गाँव परत है जब, ये जान लिया, राम कहत हियन बड़की भौजी, बड़की जिज्जी, ऐसे जियरा हमारा ऐसे रहत रहत भक्क भक्क हुआ था कि गजब भौजइयन के साथ नाचत रहन, गावत रहन, मजा आवत रहा। अब का करी, अब नाई कहूँ नाचे गावे जाए के पाई थी माई वाई खिया अपने। तो जब हमरे गाँव में केहू खिया गाँव बियाह रहत है, वहाँ डीजे उजे बाजत रहत है, हम अपन यही अपने अंगना फैलहर बाटे देखत है, इतना फैलहर अंगना बा। हे, हियाँ से हो हुआँ तक का हमार अंगना बा। देखन तोहरा सबका छोट देखात बा, लेकिन बहुत फैलहर अंगना हमार बा। हाँ, तो जब गाँव में डीजे उजे बाजे लागत है, तो अंदर से दरवाजा बंद कइ ली थी। आ यही अंगना भरे में आपन नाचब या गाउब, आपन शौक पूरा कइ ली थी। अब का करबे करी, मजबूरी बाटे भाई, अपने मन से हम अपना घर कइ लिहे हैं। अब माई की अपने हम जायू नहीं सकी थी। आ यही के मारे तोहरे सब जनी कहत हई, जौन बड़की जिज्जी छोटकी बच्ची पढ़त लिखती हुआ, हाँ, तो अपने मन से केहू घर दुआर न करत जायू। हाँ, तो जौन भैया यो भौजी यो माई यो बाप कइ दिया थिन, वही अच्छा ही जान के करा थिन। हमरी खान केहू जनी करत ना जायू, नहीं तो जाए के ससुरे में पछिता। हाँ, नहीं तो अब हमार माई, हमार बाबू शादी करे होते, शादी बियाह परत हमरे हुआँ, आना यहुती नहीं जाई थी नैहरे में अपने भौजाई औजाई साथे, साथी सहेलन के साथे एकदम हुरदंगा मचाए रही। लेकिन अब का करी, यही अकेले अपन नाच गाय के अपन सब पूर कइ लिया थी। लेकिन जौन मजा भौजइयन के साथ, सहेली के साथे रहत है, तौन मजा ये अकेले ससुरे में ना आए के रहत। हाँ, तो हम तो भाई पछतात हैं, लेकिन तोहरे सब जनी पछताए वाला काम ना करत जाए, सच्चे कहत हैं हम। अरे मोरी माई रे माई, तो गजब भवा। हमरे गाँव में आज बारात विदा हुअत रही, और डीजे बाजै लाग ढकचिक, ढकचिक, ढकचिक। आ हमरे भाई नचास गवास लाग गए, हम अपने अंगना में नाचे गावे लागन। अरे मोरी माई रे माई, अब वही तो हमका खाना पीना बनावे के बाटे। अच्छा तो जौन वीडियो देखत यहाँ जीजी और भाभी, अब हम चलत हैं, लाओ सिलेंडर लगाओ और झटपट खाना वाना बनाई ली, नहीं तो हमरे देवरान के भाई पहले शादी होइ गई बाटे, वही चिंची खेते बारी चली जात हिन, अब पूरा घर भरे का काम हमहिन का करे के रहत है। हाँ तो चली झटपट बनाई ली, मुहार दुआर बहारिन दे हैं, अंगनम सब बहार बहार के चिकन कइ दे हैं, लाई सिलेंडर लगाई, फट से खाना बनाई फटाफट। और ज्यादा आइटम ना बनाऊ, दाल भात रोटी बनाई दिए बस, काहे से देरी होइ गई बाटे। का बताई तोहरे सब जनी से भौजी लोग, बड़की जीजी, हो हरी दाल छोड़ देहन फट से, आ ये हरी चूल्हा पर चाउर छोड़ देहन फट से, आ हो वही वाली दाल छोड़ देहन फट से, आ हे यहाँ पे जल्दी से भात चुर गवा फट से, वहाँ पे दाल चुर गए फट से, आ वहाँ पे दाल घोंटी देहन पाके लाग भल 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 भल। आ हे यहाँ पे फटाफट रोटी बनाई लेहन, अब देर तो बहुत ही भई रही। अब लेकिन मन लगाए के बनाएन, होपे दाल डारेन, हेपे भात डारेन, होपे दाल घोंटेन, हेपे आटा सानेन, होपे दाल पाक, हेपे रोटी बनाएन, फटाफट बनाए के धाई दिहन। चला बढ़िया भवा कि आज बारात विदा होत रही गाँव में, डीजे बाजत रहा, और नाची लेहन, गायू लेहन, फटाफट खाना बनाए लेहन। आ अब चलत हई खाना खनिहाए के बर्तन माज के धाई दिए भाई। अब ओकरे बाद अइहैं अब सब खेते से खाना खइहैं, पट से थोड़े बर्तन रहे माज के झट्टा से धाई दिए। नहीं तो काम करे से नहीं डराए के चाही। और जहाँ काम करे से डरान, तहाँ जाने लिया काम वो सपरे के नहीं ना, आधा के अधूरा रह जाए। और फटाफट काम करा करे ना, काम फटाफट हुआ जात है भारी और आन जात है, और तंचा भर में छुट्टी मिल जात है। ऐ झटपट बर्तन खनियाए देहन, यही कुकर फुकर ले जाई, कुली बर्तन माज के चौका बेलना तावा सब धाई दिए। और ओकरे बाद अब जब सब जने खावा जाए, तब वो थरिया थरिया रहे धोए का फटाफट धोए के धाई दिए। अब वही बूढ़ा बूढ़ा आए ना आए हैं, अब लावा झटपट बर्तन माज लिए। आई मुहारे के नलका लगाए ले आए, पानी बहाए के गल्ली नहीं ना। आई ये बर्तन वर्तन माज उठात है हियाँ, और खाना बनावे के पानी भर जात है, और अंत नलका लाग बना है छाटे वाला। लाओ माज ली फट से। बड़की दुलहिन, अरे खाना वाना बनाए लिहो? आ दुलहिन। हाँ सासू अम्मा, खाना कब्बे न बनाई लेन। हम कहन कि अबहीं केहू अउते ना है खाए पिए वाले, अलावा बर्तन वर्तन खनिया के माज वाज लेई। हे दुलहिन, ये टमाटर ले आए हैं, आ यही का चटनी बनाई दिया हमरी ताई। हमें टमाटर चटनी बहुत नीक लागत है। ठीक है बा सासू अम्मा, धई दिया यहीं। अब हम चलते हैं चटनी बनाई लिया भाई। आओ, बनाई लिया चटनी, जेका जेका पसंद होए सब जने खाई लिया जाए। चटनी वटनी दाली के ऊपर नीक लागत है। दाली बनाए हैं, भात बनाए हैं, अब चटनी बनाई दिया भाई। केतने का बाय, बेटौना हमार बड़की पतोहिया भगाइन के लाए बा, लेकिन बड़की पतोहिया हमार बहुत बढ़िया समझदारी बा, ई बात नाइन। कामो बूत करे में बढ़िया फुर्ती बा, फटाफट कइ लिया था। आ चाहे जौन चीज बनावे चनावे कह दिया, फटाफट बनाई दिया था। एक्को दाई जो कहा नाही करे, कौनो एक चीज ताई, सब चीज हमार दुलहिनिया बनाई लिया था। बड़ी जनी खाना वाना बनाए लिहे होइहैं, आ ये गोभी लेके चलत है, कह दिया हमरी ताई गोभाउरा बनाई रही है। आज हमार गोभाउरा खाए बहुत मन करत बा। अरे बड़ी जनी खाना बनाए लिहू? हाँ, हाँ, छोटका, हम खाना बनाए लेहन, खाना बनाए लेहन। हम कहे लावा, अबहीं केहू खाए पिए वाले ना है, अखनी एक बर्तन कुर्तन माज के धई दिए। ठीक है बा बड़ी जनी, वो तो ठीक है कर दिया, लेकिन जानी बड़की जिज्जी, आज हमार गोभी के गोझिया खाए के बहुत मन करत बा। ये गोभी लेके आए हनी, गोझिया बनाई दे तू, तो हम खाई लिए एक आध दुई ठवर। ठीक है बा छोटका, धई दिया, अम्मा टमाटर धई के गए हैं, आ तू गोभी धई दिया। अब चलते ही सासू अम्मा की ताई चटनी बनाई दिया, तोहरी ताई गोभी गोझिया बनाई दिया भाई, धई दिया यहीं। हमार तो एकदम मजा ही मजा बा। जब से बड़े जने ले आया है भगाई के मेहरारू, तब से जान लिया हमरे बड़की जेठानी आई गया है, तब से हमार मजा ही मजा बा। अकेलई रहती रहन है, खाना बनाई, बर्तन माजी, झाड़ू लगाई, पोछा लगाई, लीपी पोती। आओ, ये छानी चप्पा के घर आटे, ये का माटी लेके लीपे पोते, ओकरे बाद रंग लेके डिजाइन बनावे, बहुत टाइम लाग जात है, बहुत टाइम। का करी हो बड़की भौजी, हो बड़की जिज्जी, आ इहे घर मिला बा हमका, देखत या का छान छवाए है बूढ़ा हमारी, झझरहा झझरहा, और पानी बरसत है, तो जब कहाँ सोवे के मिल जाए। हाँ, तो यही वैसे खड़े खड़े रात बिताई लिया जब लग पानी बरसाए, वाला के नहीं रोजी हुअत। हमार तो कौनो खान शादी होई गई रही। अरे हमारे मौसी वैसी भाई कोई कह के कराई दे रही नी। आओ, हमरे जेठ के तो शादी ही नहीं भाई। बड़े जने हमरे भगाई के लाए आई। ये तो जेठानी हमरे आए हैं, ई बाकी जेठानी हमरे बड़ी करता भी है। हाँ, सब कमाओ फटाफट कर लिया थी। आ हमारा मजा ही मजा बात है। जब से आए हैं, माँ जाई, साई ताई बनावे, खियावे, सब काम बड़ी जनी हमरे कर लिया थी। और जौन जौन मन कहा था, खाए का तौन तौन कहा है। हम कही जौन बनाए, वो बनाई रही है। सासू अम्मा हमरे जौन कही, वो बनाई रही है। अब हमारा मजा बा बढ़िया मजे से कपड़ा उपड़ा अपने लड़कन का, अपने मालिक का, अपना उठाई दिए थी ले जाए के। तो हमारे बड़ी जनी छाँट दिया थी। बड़ा सुख पायो हो, बड़ा सुख पायो, उहरी जेठनिया से बड़ा सुख पायो, उहरी जेठनिया से बड़ा सुख पायो। चला बर्तन तो माज लेहन, फटाफट माज के धोए लेहन। ले जाई बर्तन धई दिए। चली टमाटर के चटनी बनाई दिए सासू अम्मा की ताई। छोटका की ताई चली गोभी के गोझिया बनाई दिए। या कतौ ई घूघूट काढ़े परत है हमरे, बहुत अरिसी लागत है। हे, जौला का बाहरे रहे, तौला घूघूटा काढ़े रहे। अब जाई घर में घूघूट उघूट काढ़ी, घूघूट उघूट खोल खाली के। चली फटाफट चटनी वटनी और गोझिया वोझिया बनाई धरी। अपुन आई के हो, अपुन आई के, कहाँ फंसी गइलो अपुन आई के। सास मांगे चटनी, ससुर मांगे चोखा। सास मांगे चटनी, ससुर मांगे चोखा। देवरनिया मांगत है गोभी के गोझिया। देवरनिया मांगत है गोभी के गोझिया। कहाँ फंसी गइलो अपुन आई के, कहाँ फंसी गइलो अपुन आई के। सासु मांगे चटनी, ससुर मांगे चोखा। सासु मांगे चटनी, ससुर मांगे चोखा। देवरनिया मांगे गोभी के गोझिया। देवरनिया मांगे गोभी के गोझिया। कहाँ फंसी गइलो अपुन आई के, कहाँ फंसी गइलो अपुन आई के। अब काउ बताउबै करी, आए तो हैं हम अपने मन से भगाए के लाए हैं मालिक हमरे, लेकिन मालिक के तरफ से तो हमें कौनो परेशानी नहीं हुअत। लेकिन अब यह आ, अब हमार माई और हमार बाबू शादी करे होते, तो अब कह दी माई रे, बूढ़ा कहा थिन यही बनावा, तो देवरानी हमरे कहा थिन वही बनावा। अब अपना आए हैं, अब हम कस के कहबे करी कैसे, वो रहनो नहीं रह सकी थी। अब बहुत पछिताती हैं हम अपने आए के। यही के मारा तोहरे सब जनी से कहत हैं, जौन वीडियो देखत हैं, जेकर शादी बियाह ना हुआ तो हुए, केहू अपने मन के काम करत ना जाए, जिज्जी ओ बच्ची। हाँ, नहीं तो बहुत परेशानी झेलै का परत है, बहुत परेशानी झेलै का परत है ससुरे में आइके। अपने मन के मनमानी करबू तो। अब तोहरे सब खुदै देखत हया, सब खेते चला गइन। हियाँ सोले बहारेन, बाहिरे, घर मा, फिर दाली भात रोटी, खाना बनायन, फिर बर्तन खनियायन, फिर बर्तन माजन। और बर्तन माजतिन रहन तब सासू अम्मा आइन लइके टमाटर, कहिन हमरे ताई चटनी बनाइ दिया। तो हमरे छोटका आइन लइके गोभी काट के हमरे ताई गोभी के गोझिया बनाइ दिया। एतने के बाई भाई नान्हे पर से काम बूत करे रहन है हम। काम बूत करे बहुत चरफरी रहन है। हाँ, जवन जे कहा फटाफट कई के धई दिए थी। है तो हम ना असकिताबे करी ना हमरे असकितिये लागे। चाहे छोटी हुए हमसे तो का भा छोटी हुए, लेकिन जब कह दिया थी जवन ओका कई डारी थी। ए, नहीं तो। वही का निहारी बा, अब भगवान दू ठो आँखी देहे हैं, भगवान दू ठो हाथ देहे हैं, भगवान दू ठो गोड़ देहे हैं, और खाए के ताई मुँह देहे हैं, तो करे ताई काहे के डराए? हाँ, नहीं तो। अब यही सासू अम्मा के ताई चटनी पीस देहे हैं, अब बढ़िया ढेर के लहसुन का पाती पीस लेहन, अब बढ़िया ढेर के धनिया का पाती पीस लेहन, अब बढ़िया चटपटेदार चटनी पीस देहे हैं, एकदम महर महर महकत बा, बहुत बढ़िया खुशबू आवत बा। ये एतना गोभी के गोझिया बना के सब्जी में डाल देहे हैं। हाँ, तेल है ये नहीं ना, थोड़े रहा तेल, वही के मारा यही सब्जी में डाल देहे हैं, गोभी के गोझिया बनाए के। हाँ, तो एक है, उ कहथिन गोभौरा, गोभौरा। हाँ, तो एक गोभी बनाए के यही सब्जी में डाल देहे हैं। अरे जीजी, बनाइ लिहू खाना? गोभी गोझिया बनाइ लिहू जीजी? हाँ, हाँ, छोटका बहिनी, बनाइ लेहन छोटका, खाना हम बनाइ लेहन। और सासू अम्मा चटनियो बनाइ देहन, और तोहरी ताई गोझियो बनाइ देहन गोभिया के। आ का करी छोटका, तेलवा नाई रहा, थोड़ा ही रहा। तो यही सब्जी में डारी देहे हैं, गोभिया गोझिया बनाइ के, गोभौरा बनाइ डारेन। चला जीजी, ठीक है बा। आ तेलवा नाई रहा तो का करबै करा जीजी। अब भले वही सब्जी में डार दियो, गोभौरो तो बढ़िया लागत है, गोभौरो बहुत अच्छा लागत है हमका, बहुत पसंद रहत है गोभी के, चाहे गोझिया भा गोभी के, चाहे गोभौरा भा गोभी के, चाहे फरा भा गोभी के, चाहे पराठा भा गोभी के, हमें बहुत पसंद रहत है बड़की जीजी। अच्छा ये बड़की जीजी, खाना बनाइ लेहे, हे ये कपड़वा धई दिया था, ले जाए के वही नलकवा पे, अब छाँट के फैलाई दियो। ठीक है भाई छोटका, ठीक है बा, जा वही नलकवा पे धइ आवा, अब जा छाँट के फैलाई दियो भाई। ले जाती है वही नलका पे धइ आओ, अरे अब्बे हमरे बड़ी जनी छाँट के फैलाई देई है। अरे एतना आराम के का मिले, केहू के जेठानी एतना सुख देई है हमरे जेठानी खान। हाँ तो बढ़िया हमार बड़े जने बढ़िया मेहरारू ले आया है, हमरे बड़की जेठानी बढ़िया आया है, सब कमो फटाफट कर लिया थी, ना हैमस करे ना पटीदारी करे, फटाफट काम कर लिया थी। और चाहे जवन कह दिए कुछ नाही नाही करतीन करे का, चाहे कपड़ा छटाई, चाहे कथरी सियाई, और चाहे मूड़ झराई बनाई, चाहे जय किस्म के खाना बनवाई, सब हमरे बड़ी जनी बनाई के दे दिया थी, सब काम कर डारा थी। अच्छा तो हे बड़की भौजी, हे बड़की जीजी, और भैया लोग जे हमार वीडियो देखत हुआ, गोभौरा बनाए लिए हैं, टमाटर के चटनी बनाए हैं, भात बनाए हैं, दाल बनाए हैं, रोटी बनाए हैं। और जेका जेका गोभौरा उभौरा पसंद हुए भाई, तो चला आवा जाए, सबका हम खिया दिए, भी बात नहीं ना। एतने के तपा दिल के हम फैलहरी हैं, चाहे जे चाहे जवन मांग लिए हम दई दिए थी, और चाहे जितना काम करे के पड़े हम सब काम करके बहाई दिए थी, डराई की नहीं हम कामे का। हाँ तो चला आवा जा सब जने, सबका खवाई दिए भाई, हम ही बात नहीं ना। जीव के जंजाल मोरे जीव के बवाल, देवरनिया मिली हमें जीव कई बवाल। जीव के जंजाल मोरे जीव के बवाल, देवरनिया मिली हमें जीव के जंजाल। अच्छा तो जे वीडियो हमार देखत है, अरे जाना हम गाना गाए ना, हमरे गाना पर ना आवत जाया कि हम अपने देवरनी देखे जा रही थी। नहीं, नहीं, ई बात नहीं ना। अरे हमरे ससुर जी हैं इतना बढ़िया मनपसंद के मनई हैं, हमरे सासू अम्मा हैं इतना मनपसंद के मनई हैं, आ हमरे देवरानी हैं इतना मनपसंद के मनई हैं, हंसी हंसी बोलाथिन। आ हमहू बहुत मनपसंद के मनई हैं, चाहे जे जितना काम करे, अरे मतलब कि चाहे जे जितना काम कहे तो कई के बहाई दिए थी, डराई तना हम तंचू। अब हाँ तो चाहे जय मेर के व्यंजन हमसे बनवाई लिया, चाहे जितना काम करवाई लिया। और हम आई थाकै के ना, ना थाकब ना डराब। आ यही के मारा छोटे पर से ठूस के खात रहे हैं, आ देहिया बनाए लिए हैं। हमें कौनो फर्क नहीं पड़त, चाहे सासू हुकुम चलावे, चाहे देवरानी हुकुम चलावे, हमें कौनो फर्क नहीं पड़े के बा। कौनो अहंती पहंती थोड़ा है कि हम डराए जाबे। चाहे जितना काम पड़े, सारा काम हम सगरा काम, खेते के, घरे के, सब काम कइके बहाई देई। और का? हाँ, तो हम तो इहे सोचित है कि जे बिटिया हमार देखत है, केहू काम के नाहीं डेराई ना। चाहे जेतना काम रहे, फटाफट, फटाफट कामे पे काम, कामे पे काम करत जाबू, बरात ते जाए ससुर का बा। हाँ, नहीं तो। हाँ, तो भाई, जेका गोभौरा ओभौरा खाए के हुए, तो चला आवत जा। हाँ भाई, हम दुइ चार कराही गोभौरा बनाई के तैयार कइ देबी, बात नाहीं ना। हाँ, तो फिर यह गोभौरा आज खवाई देबे। आज के वीडियो बस यहीं तक का बाय। अब मिला जाए कुछ देर के बाद। हाँ, तो भैया और बहिनी, और जिज्जी जे वीडियो देखत हुए हमार, देखे में कैसा लागे, देखे में मतलब कैसा लाग, वका तो बतावत जाया। अब आगे वीडियो देखा किया, मनोरंजन लिया करा। जब लोग बराबर कुल वीडियो देखबा ना, तब लोग मजा आए ना। जय राम जी की, जय राम जी की।